दवाई लान दी है। वो बिट्टी बोलाई रच के कुर्ती, वो फिर हम चौरा पछोर दे। बिट्टी, ए बिट्टी। हाँ भौजी। का करती अहा? कुछ ना भौजी। हियाँ आवा। चउलवा हम कहे डाल दी, अगिया बारे जात रहे हुए। हाँ, ला तनिक कूटा तू, हम सूप ले आई, पछोर दी। ठीक है भौजी, लाओ। हाँ, ला। कहत ही बिट्टी। हाँ भौजी। भैया के बियाह निचकाई गया है, अबे कोनो काम भा नहीं है, अबे गेहुआ बनवे के है, न होए तू जा तू काके हन के बोलाए लाऊ तू, आ गेहुआ बनवाऊ तू। ठीक है भौजी। हम धनवा कूट के पछोर के ढील देबे। ठीक है भौजी, हम जाते हैं। हाँ, जा बोलाए लावा। बाबू, या देख। हाँ, धइ दे बेटवा। खटिवा टूट गया है। टूट गया भाई, भाई बेटवा। इहिम वो ना गदेला। कूदत फानत रहत ही। अब घरे वाले के ध्यान देक चाही, अपना तो खेते में बारी में होई जाई। बाबू, या पटिया कमजोर होइ गया। वो तो बेटवा जुगाड़ लगावत ही, बन जात नीक है। पौनो या टूट गया है तो। पौनो दूसरा लाया ना बाबू? अब का लाया ही, ओका हींचा हाँचा जिन, सब निपोर डावत है। देखी ननके क अम्मा है, का कहती हैं। ननके क अम्मा, ए ननके क अम्मा। हाँ ननके के बाबू। अरे भैया, तू सब का करतिया? हियाँ आवा तो। आवत ही। बाबू, गेहूं पड़ा है, बताओ, सब बनवा नहीं पावत यहाँ। और का करे? का भा ननके के बाबू? का करतिया? धनवा कूटत रहे, ढीले के रहन चाउर। अच्छा। हाँ। अबे खाइए कि नहीं बना? नाही, चउरवा खतम होइ गया है ना। एक गेहुआ पड़ा है, बियाहवा नजदिकाई गया है, ई कब बने? बिट्टी के भेजे ही गए हैं, काकी के लिया आवे, लिया के आवे तो बनवाई। हाँ, सबको जो ना बोला के बनवा डावा। एका जो ना धोक डाल दे, झुराई झराई के। हाँ बाबू, आवे तो काकी के बनवाए देत ही। जा ठीक है, खाइए के बनाए ला। हाँ। एका बनवाए ला, अब बनवाए बाद दलियो दर डाओ। हाँ, दलिया दरे के यहाँ चलते ही दरबे, बनवाए ली पहले गेहुआ। बाबू। हाँ। कहा तई लावा ना हो, हम छीलत ही। जा तू लोहार काका के बुलाए आवा, आई खटियो बन जाए आज। इहो बनवाई के बेटो, ओका जो ना झरोखन काका के बुलाए, ओका बिन देतो। चला ठीक है, नहीं समय नहीं रह गया अब। जा तू बुला। का समय लो गया। ले सुनो, बांध के धराई के है सब। हाँ बाबू। काकी, हे काकी। हाँ बिटिया। पालागी काकी। खुश रहा बिटिया। काकी, तोरे घर अब गए रहे, काका कहन, काकी तोरे गए हैं पहिया पे। हाँ, ये तनी भूसा रहा रखत रहे, हम कहे तनी से कबाड़ हो गया, बहार दी तो आई। हाँ काकी, काकी कहत रहे भैया के सदिया परा है ना, तो घरे चलते हो तो गेहूं उरान बनवा ले तनी के। हाँ ठीक है, ये तनी साफ कर दे, तो चला हम आवत हैं। चलते काकी, सुपो ले आओ, हाँ? हाँ ठीक है। हाँ। बेटवा। हाँ बाबू। साफ कर दो भैया, आज पियारे यहीं लग जाए का। हाँ बाबू, साफ कर दो। हाँ। एक निकल गया है, पर दो है। लगता है नहीं, नहीं। हाँ, लग गवा। भैया, यहाँ जूता तो। सब एक पोंछ दे अच्छे से, एकदम चमके लागे। राम फेर भैया, जय सीताराम। जय सीताराम, जय सीताराम। आपक लगे आए हैं। अच्छा, आवा। एकदम चमकवाए देता है। अब का करी, आज उन्हीं राम पियरे खिए बरतिये जाए ना। अच्छा। हाँ, तो कहे रहे ने, हमके तनी साफ वाफ करा दी भाई, अब गंदा होइ जाए, ठीक थोड़ी है। नाही, नाही। हाँ। लगनिया जो ना चकचकान यहाँ है वही। हाँ, चकचकान तो है ही है। कहत है भैया। हाँ, बतावा। बताइत रहे, सोमवार को हमरे बेटौना का बरतिया है। हाँ, हाँ, बताइत रहा। काकी पालागी। बैठा काकी। काकी पालागी। छील रहा है, उधरे बाकी है। डोलिया का भाव चलता है? जानता है, ई सस्ती है, और वाली तनी महंगी है। अच्छा भैया। हाँ, लेकिन ओमे का है ना, वो बैठे वाला तनी टूट गया है। हाँ। ओका बिनवा दी तो वो सही होइ जाए। ओकर मतलब अबे काम बाकी है। हाँ, तनिक बाकी है, ओके ऑर्डर नहीं आ रहा है। हाँ, हाँ। एका भाई कह दे रहे सब, एका पहले बनवा दी। अच्छा। बाबू, हाँ, साफ कइ दी। चला ठीक है, साफ कइ दे तो। देख ले जौन ई पर्दवा गिरा बा, तनी लगा दे तो। कहत है भैया। हाँ, बतावा। ज्यादा कुछ हम दे न पाउब। हाँ। जानता है गरीबे मनई। अरे वो तो कैसे हेमु उमु कइ के जौन बिया फाने है। हाँ, हाँ, हाँ। तनिक भैया, 16-32 आना और कम कइ दे। चला ठीक है भाई, कम कइ दीन जाए। हैं? कम कइ दे, जौन हमें सस्ता पड़े, उहे लइके चला आया। अब इहे ठीक है, अब और का बताई, ओकर भाई ज्यादा दाम है। हैं? भैया, हम सब ज्यादा दाम वाले जौन ना कह पउबे। कहत है भैया। हाँ? हमार खटिया खराब होइ गया है, बना देता चलते। अच्छा, अच्छा। हाँ। भैया हो। हाँ बाबू। वो साफ कर डावा तो, आज ओका बिन डावा जाए। ठीक है बाबू। अब दुआरे चार ठी रिश्तेदार अइहैं तो कहाँ बैठाउब हम? नहीं, चला ठीक है, आवत ही बनाई देइत भाई। हैं? कहत है भैया। हाँ? पैसो जो ना तुरंत न दे पाउब, एक आध दुइ महीना बाद देबे। अरे चला ठीक है, जब होए तब देहा, उसी मांगे नहीं आवत है। हमका एकदम बताइ दी नहीं तो। नहीं, ठीक है, ठीक है, भले करे बताइ दे भैया। सोचे लगबे, कहबे फलाने किहाँ गए रहे, पैसो कौड़ी नहीं दे। हाँ, हाँ। चली फिर भैया। हाँ, हाँ, चला हम खाना पीना खाइ के आवत है। चला ठीक है, खाए पी के आए। हाँ, चल। भैया हो, चला बस करा, चला। खाइयो, ये खाइला करे बाद फिर पहुँच जाए। हाँ, आवा। का हाल चाल है काकी? ठीक है सब दुल्हन। हाँ। काका का हाल चाल ठीक है? हाँ, सब ठीक है। भैया अरे भले हैं ना? हाँ, सब भले हैं। भले चाहिए सबका। सबसे गदलवा आ चुका। चल, अपन जे बढ़िया है। यार, सब साफ हो गया। होइ गया बेटवा? हाँ बाबू, साफ कर दें सब। चला ठीक है, साफ कर दे। एका निकाल उकाल डावा। हाँ। बुलाए ही, हाँ। चलो ठीक है। आवा तो हाँ भाई का सही कर देंगे। निकाल देते हैं। और ना ओका पौना लेता आवा। लेते आए? आउ का, हिम लगवा दीन, देखा था त्योहार खाए ले हैं। हाँ यार, रखे तो। घर एक काम कहो चुकत थोड़ी। एम अटक के मारा जब तक जिया। बाबू ले पहुना। हाँ, अब देख बाकी लगवा दे। हाँ, चार खटिया बनवा ले बाबू अब की। आउ का? जाना कम ना पड़े केहू के। हाँ, बैठे उठे के। सही छेदे यहाँ हो। ओने के सेटई करे के है। हमका तो कौन लगावे के? बोलाया है? हाँ, बुलाए के है। कहा थे बाबू? वो डोलिया कहे नहीं? हाँ बेटवा, कहे सहेजे तुरंते। हाँ। एक और ओका बाबे सही करवाओ ता, देखी तो। चला ठीक।